हेलो। कहाँ हो भैया? का बात, बताओ? अरे बताइयो, कहाँ हो? अरे घंटा घर पे। घंटा घर पे का करत हो यार? अरे घंटा घर थोड़ा काम से आए रहेन। काम से आए रहो? हाँ। का करत हो घंटा घर पर, पहले बताओ। अरे काम से आ रहे हैं भैया, बताओ, कमवा तो बताओ। कांड हुई गवा? नहीं भैया, एक कांड हो गया। हाँ। अरे कौन कांड हुआ? हेलो, हाँ, कौन कांड हुई गवा? अरे देख लो दादा, कोई है तो नहीं? नहीं, नहीं, कोई नहीं है, कोई नहीं है, बताओ। कहित ई रहा है हाँ, बताओ। कि मंदिरिया पे कांड ई हुआ रहा है हाँ। कि शाम के नहीं प्रसाद बटा रहा है, हाँ। तो यार उ सब केला खाई लिहिन है हाँ। और छिलका पड़ा तो यार कोई फेंके वाला नहीं, जरा फेंक देतू। एकदम गधे नो, हम फेंकबे कूड़ा? अरे काहे यार दादा, फेंक दे यार, 2 रुपया ले लिहो, चलो। 2 रुपया ले लो। ससुरऊ नहीं कि 2 रुपया ले लेबे। अबे 10 ले लिहो। एकदम गधे का गधे न हो का? 10 रुपया ले लिहो। हम आए नहीं, अपने काम से आए हैं। चलो तुमका खाना खवाए देबे, घंटा घर के चोटी पर बैठाए के। चूतिया नहीं के। हम कही कौन कांड हुई गवा, हम कही कोई आफत आई है का मंदिर पे हन? आफत का यार, हम कहित रहे तो फेंक दो यार, 2 रुपया तो देबे यार, फ्री में कोई का? हाँ, हम कोई आफत आई गवा। फोन रख चूतिया नहीं के।